मेरे साथ चलोगे ना? मेरे साथ अगर चलोगे ना, ढेर सारा बिस्कुट दूंगा, चॉकलेट दूंगा और खिलौना इससे बड़ा बड़ा है, गाड़ी है, जहाज है मेरे पास। चलोगे? चलो, चलो। ए लड़के, चुप! चाकू निकालेंगे साले, फाड़ के फेंक देंगे यहीं पे। चल। भैया हो, बेटवा जानत हो, यहीं रहे, आए? हम तनी के काम है, अंतु जात है। ठीक है। अब अंतु जाए के आओ, देखे ना, खेते ओते में भेड़िया निकरे, कतो जाया जिन। सही अम्मी? हाँ, यहीं घरे न रहे, आए? कहूँ गइल तो ना है हमारे साथे? तब तक का दादी आइ जइहे, तू घरे पे रहे, आए? हम आवत है जल्दी काम कइके, तोका चिज्जी लेके आउब, आए? ठीक है। ठीक है बेटा। अभी इस समय जो गांव का माहौल है, हम लोगों के लिए बहुत ही जबरदस्त है। पूछो कैसे? कैसे? गांव में अभी हर तरफ पता है क्या माहौल बना है कि गांव में भेड़िए निकले, भेड़िए निकले, ठीक है? हाँ। अभी हमारे तुम्हारे पास अच्छा मौका है, बच्चों को तुरंत किडनैप करते हैं। किडनैप करने के बाद तुरंत बच्चों को बेच देते हैं बाजार में, ठीक? अच्छा खासा पैसा मिल जाएगा। अब घर वाले क्या जानेंगे कि बच्चे को भेड़िए ने उठा कर ले गया, ठीक? हाँ। सही है कि नहीं बात? बताया एकदम। लेकिन हाँ, हम लोगों को मतलब एकदम सावधानी के साथ एक काम करना है, नहीं तो पता है अगर पकड़ गए, पुलिस के हवाले चले गए ना, जिंदगी भर जेल का हवा खाएंगे। चलो बच्चों को फुसलाएंगे आराम से, कुछ भी पकड़ा के उन्हें, चॉकलेट। चॉकलेट, टॉफी, बिस्कुट, कुछ भी पकड़ा के किडनैप करते हैं, ठीक है, आराम से। चलो। बांध लिया जाए इसे। बांध लो, बांध लो, चलो। इधर से, इधर से, इधर से, इधर से चलो, इधर। पहले बिस्कुट। बाबू, क्या कर रहे हो? खेल रहे हो? अच्छा, चॉकलेट खाओगे? हाँ। चॉकलेट खाओगे? हाँ। मम्मी कहाँ गई? मम्मी अंतु गई। अंतु गए, पापा? पापा पता नहीं कहाँ है। चलो ठीक, बिस्कुट दो बच्चों को। लो। मेरे साथ चलोगे ना? हाँ। मेरे साथ अगर चलोगे ना, ढेर सारा बिस्कुट दूंगा, चॉकलेट दूंगा और खिलौना इससे बड़ा बड़ा है, गाड़ी है, जहाज है मेरे पास। चलोगे? हाँ। चलो, चलो, चलो मेरे घर चलो, चलो बाबू, चलो। चलो, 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 आराम से रुको। लावा हमका बिस्कुट दा और खिलौना दा, चॉकलेट दा। चुप, चुप, कौन बिस्कुट खाएगा, हैं? ए, चुप, चुप। फोन करता हूँ, ठीक है, बात करता हूँ। हाँ। मारो दो झापड़, चुप रहे। चुप। हेलो। चुप। जी उस्ताद। हाँ। ले पकड़। हाँ, एक बच्चा आया है गिरोह में मेरे। चुप। हाँ, किडनैप किया हूँ, ठीक है? ए, चुप। मुंह बंद कर। चुप। हाँ। कीमत बोलो, कीमत। बच्चा, हाँ, 10-12 साल का है बच्चा, ठीक है? चुप। नहीं, देखो, 50,000 में बात नहीं बनेगी। कम से कम 2-2.5 लाख रुपए लगेगा। हाँ, बच्चे में कोई कमी नहीं है, एकदम होनहार बच्चा है। हमसे उससे नहीं मतलब है, आप चाहे जहाँ सेल करो, चाहे अमेरिका में सेल करो, चाहे ऑस्ट्रेलिया में, चाहे जहाँ सेल करो, हमसे उससे नहीं मतलब है। हमको तो खाली पैसा से मतलब। ठीक है, ठीक, ठीक, चलो वेट करेंगे वहीं जंगल में, ठीक है, बात हो गई। ठीक है। 2.5 लाख रुपए में सौदा तय है, ठीक है? ठीक है, ठीक। जंगल में चलते हैं, बात करते हैं। हाँ। डीलर लोग आएंगे, ठीक? हाँ। बच्चे देखेंगे, उसके बाद रोकड़ा देंगे, उसके बाद निकलेंगे। हाँ। चलो। संगम, ए संगम, ए चिज्जी। संगम, अबे ये छोड़ के गए हैं, कहाँ गए हमार बेटौना? संगम, अरे राम का मर्जी, पता नहीं कहाँ गवा। का बे? हाँ बाबू। ई बताओ हमका। हाँ। ई सीढ़ी हमार। हाँ। और ई भूसा हमार। अया ई बकरिया का भुसवा धरे रहे सारे। सब सारे सत्यानाश करता है। ई देख सारी गई से, आय? का सारे एका निकाल के कौनो झिल्ली का करी हम? का करबे सारे? तू ऐसे दुनिया भर के विचार रचा सारे, और हमार भूसा, हमार बकरी खराब हुए, दुनो परानी खाए पे मस्त रहा सारे। बतावतिया हमका अकेली। तो का करी हमें अब, सरि गे त का करी हमें, का मूड़े पे लई जाए? सरि गे त हमार बछिया काव खाए बे, हमार बकरी काव खाए? का? हमका बता। हाँ। कहत है भैया का देखे है, कहाँ बाटे? हम भैया के देखत है कि हियाँ हम आवा, ये का देखत रहे, ये गरमात है, तू उल्टा दफे हम भैया के, हम कहाँ बा भैया? हम गए रहे तनी के अंतु काम रहा ने भैया का, दुअरवा रहा ने, तो वो का तो देखे है। हम नहीं देखे। कहाँ गा भैया मा संगमवा? पता नहीं बाबू, ई दुअरवा छोड़े रहे। अरे या मोरी माई, कहाँ छोड़े रहू तू? तो बाबू देखा ना, अरे यार पतवा, तू आर रेनू काहे पगला दिया? माय कहाँ गवा नतिया? हम नाती ना पाए तो पहले मर जाओ। ये अब जान ले जाया। चला देखा नहीं तो। तोका कहाँ छोड़ के जाए के रहन, उनका लिया के नहीं जाए के रहन है? तो हमके इतना पता रहा नहीं। हम अपने घरे दुआरे में रहा ही न थे। ये जान ले ना, पहला भी लाठी से। हाँ, मना there के ले आओ। चला जल्दी। हमार जल्दी ना there के ले आओ। ना पहला निपुर जाब हम। क्या यार सरदार, कितना देर लगाएंगे आप? देखिए, अगर आप नहीं समय से आते हैं, ठीक है, सौदा तय करेंगे, नहीं तो हम दूसरी जगह बात करेंगे, हम इतना वेट नहीं करेंगे। बस वही अड्डे पे हैं। चुप, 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 मैं सिर्फ गला दबा देंगे तुम्हारा। चुप, चुप। ठीक है, और जल्दी पहुंचे वही अड्डे पे जहाँ बात होती है हमारी तुम्हारी, और नहीं दूसरे डीलर को बुलाएंगे, सौदा कैंसिल कर देंगे, हमारे पास इतना समय नहीं रहता। ये तो संगम के आवाज है। हम जाते जल्दी से चाचा को बता दे। चाचा, चाचा। हाँ? जोन संगम है ना, हाँ। वो जोन खेतवा में बगीवा बाटे, हाँ। मड़ाही है हुआँ, हाँ। हुआँ बैठा है दुई जने और संगम रोवत है। चल तो चल, चल जल्दी, चल, चल, चल। ए लड़के, चुप! चाकू निकालेंगे सारे, फाड़ के फेंक देंगे यहीं पे। चुप! ए, इसका मुंह बंद कर दो, मुंह बंद कर दो साले का। साला जनवा देगा यार, जनवा देगा कहीं पे। ये कौन है? अरे, चल ना बेटा। रुको रहा, रुको रहा। हमको बहुत मारा ना। तोका काहे का तो जिन जाए ना। कहाँ से आया हो? देखा ना, देखा ना, साले ने फंसा दिया हमें। इसको मैं छोड़ूंगा नहीं जिंदा। अच्छा। चल, एका लेके चल तो, चल, इनका देखे। मार इनका। कहो। भागो रे। कहाँ से आया? कहाँ से आया? हाँ? कहाँ से आया? हाँ? अरे भागा जाता है। पकड़, पकड़, पकड़। चलो। अरे पकड़। अरे। ले, भगवा दू ने। बबुआ के लाए होते त ना भाग पाते। बबुआ वैसे नहीं, यहाँ जौन निपुरे निपुरे वहीं चलत रहे ने, काहे चलावे चली? ना तो फिकर है नहीं। चला देखा नहीं, फिर पकड़ लेंगे। का बताई, हमार नाती का जनी कहाँ चला गवा। अरे, दुनो परनियई खोजई नाई जात हवई हमारे नाती के। अगर हमार नाती हेराई जवा नहीं, तो इनका हम इतना बर्बाद कर देब, अहमदाबाद तक एकदम आबाद कर देब। ये जान ले भैया। ले बाबू। ले। दादा, खूब मारे ने, हमका पकड़ लागा रहन चोर, हमका बिस्कुट के बदले। अरे मोरे बेटवा, तू कहाँ हेरान गया बेटवा? हमका बताई तो काहे ना। ये तब तक खिलौना खेलते रहे, तब दो चोर आके हमका पकड़ ले गए और हमका चॉकलेट और खिलौना के बहाना देके पकड़ ले गए। हम खूब रोए, फिर हमका मारत रहन, रोवत रहन। ए बेटवा, अगर सारन चोरवन के हमके दिखाई देते नहीं, तो उनके सारन के 50 लाठी मारी, उनके हथवा गोड़वा सन्न हो जात सारन के। बाबू, अब चुप रहा। ले बाबू, मिल नाती गया बन के उहे बहुत है। भाग गए चोरन, मारे। हमार नाती मिल गवा ना तो आए, तो माई अब ई जान ले कि हम पता काट के इकट्ठा कर हाँ, तो अब मिल गया है, अब ले अपन नाती संभार के रख। हाँ, अपन नाती हम संभारा। जो, जो, अपन नाती देखब हम। हम कम कहीं।